का तू हमरे खेते में छिमी चोरी करते हैं? नहीं भाई, नहीं भाई, तोर हम खेत में छिमी ना चोरी करत बाटी हम। तब ई का करत है? आ भाई, हम छिमी के सर्वे करत बाटी। छिमी सर्वे? कभी छिमी सर्वे हो गया? अरे भाई, एक हफ्ता पहले चालू बा छिमी सर्वे, और सरकार कहे बा ना, जेकरे खेत में सब ज्यादा छिमी निकले ना, ओकर किसान सम्मान मिले। अच्छा, हाँ। एक काम करो भैया, हमारे जितना छिमी है कुल तोड़ लइया, अगर दो चार ठे कम पड़े ना, हमारे गइये ले जाए। उ का करे हो? अरे, उ चार छिमी भी है। हमका मटर पनीर खाए के मन कहत बाटे। हमरे खिए जाने दूध रहा, हम ओकर पनीर तो बनवाए लीन, पर हमरे खिए मटर ही नहीं आए ने, तो मटर कहाँ से खरीदी हम? बाजारे में गए रहे मटर खरीदे, पर सारे लोग के पैसे मांगत रहे मटरिये के। लेकिन हमरे गांव के मटर ही नहीं बोए बा, केउ खेते में बोए चोरी कर ली। नहीं, नहीं, यादव जी अपने खेतों में आ सारी बोए बाटन मटरिये, और मटरिये झूरे फरा बा। जाते नहीं खेते में चोरी कर ले मटरी के। देखो ना भाई, आराम से ओकर घर दूरो बहुआ से जाई। हम बोरा ले जात ही, आज उनका पूरा छीमी तोड़ ले जाओ, हमार साल भर चले। देखी हमार मटरिये होई गए बा कि नहीं। देखी, मटरिये थे मन फर गए पूरी। जाए बाहर के देखी आई भा कि नहीं, तब एक हम जल्दी ही काटम। जेके छिमिया है, एहू बाटेन तो ना, बाटेन तो ना, और ये इतनी मोट मोट छिमी, ओकरा हम तोड़ले एक आध हफ्ता चले हमारे, वो बोरा भर के तोड़ लेब। हाँ, वो हरी तक छिमी बजाई, हरी तोड़ ली। मटरिये तो हारियो पाक गवा एकदम। अब एका हम कुछ दिन काट लेब। वो हरिये के पियरवा ता तेज तेज ही लेत बा। अबे होरी से हम आपे देख के आवत है मटरिये कुछ रहबे नहीं करे। कौन जानवर आई ये? रुका जाके देखी, कोनो जानवर है क्या? पता ना कौन जानवर हमरे खेतों में आई है। अब ले ना रहा भाई, पता ना कहाँ से आई है। का तू हमरे खेतन छिमी चोरी करते हैं? नहीं भाई, नहीं भाई, तोर हम खेतन छिमी ना चोरी करत बाटी हम। तब ई का करत है? आ भाई, हम छिमी के सर्वे करत बाटी। छिमी सर्वे? कभी छिमी सर्वे हो जाए? अरे भाई, एक हफ्ता पहले चालू बा छिमी सर्वे, और सरकार कहे बा ना, जेकरे खेत में सब ज्यादा छिमी निकले ना, ओकर किसान सम्मान मिले। अच्छा, हाँ। एक काम करो भैया, हमारे जितना छिमी है कुल तोड़ लइया, अगर दो चार ठे कम पड़े ना, हमारे गइये ले जाए। उ का करे हो? अरे, उ चार छिमी भी है। ठीक है, ठीक है। ठीक है। और जितना जल्दी हो सके हमका निकल ले के पड़े, ना तो जान देना हमको वहीं से कुटाई कर दे। भाई चलते, एक हफ्ता बाद तोके बताओ। हाँ, ए भैया, एक बार रुको, हियाँ आवा, हियाँ आवा। का भाई, का? एक बात हमका ही ना समझ में आवत बा। हाँ। यार, किसान सम्मान मिल तो बस, अगर सरकार कहे बा, तो छिमी सर्वे किसान के सामने होके चाहिए ना। हाँ। ओकर बोरम भर के लइ जाते हैं, का करे? एक काम करो, एक मतलब तू हमको चूती बनाते, चोरी करे आई है। भाई, ये हम